देखो, इनका दहिजरी के पुतौ करे ठौका है। अरे हे झिनका के पूत, काहे हमार कंडिया फोड़त हो दहिजरू? रह जाओ हैया काटू दहिजरू के पूत, लइ चली तो तोहरे माई के लगे। रह जाओ मोटका के पूत, लइ चली तो तोहरे माई के लगे, चलो। अपने बेटवा से हमार कंडी फोड़वावथिन, भतार काटिन। चल भगवती गाड़ा नहीं के, चल अपने माई के लगे। मारत मारत तुहे हम सोझे कइ देब भगवती गाड़ू। रोज हम कंडी पाथ पाथ जाइत है, और ये कोयलाहू फोर के हमार रोज धइ दियत है। दहिजरू के पुतौ नहीं के, बित्ता भरे के है नहीं, और कंडी अतनी बड़ी बड़ी करत है। कंडी हमार फोरिहैं, मारत है रोज, नास कइके हमार धरे रहत है। इनके कोयलहटऊ के मारा ये कंडी हमार नहीं बचक पावत है। चल हैया काटे, चल अपने माई के लगे। आज चला उन्हू भतार काटो के हम बताइत है। जौन अपने बेटवा से रोज कंडी हमार फोरवावत ही ना, आज उन्हू के हम भद्रा उतारे लीत है। बताओ ले हाल, अतना जोर बरखा हुअत है, कौनो मेर हम उतना दूर से गोबर काढ़ लेके आइत है, और फिर कौनो मेर के पाथित है हम, यही मेर के बचाए हैं हम बरखा महीना, और ये भगवती गाड़ू ओके कल्याण किहा रहत है रोज फुअर के। ऐसे तोहार कनवा पकड़ के उखाड़ी लेब हैया काटू। अरे माई रे। छटकीला फटकीला। हो देखो, एकर कोयलहटवा के, हमार नौवा लेके गरियावत है बहिनी। अब्बे मारब करठऊ तुहे ना, तो और करिया होइ जाबो। हाँ? चल हैया काटे, चल अपने माई के लगे, आज उनका हम बताइत है, घुंघटहियो भतार काटो के। मारब ना करठऊ तो तहार लीद निकरि आए। कंडी फोरबो तू हमार, कंडी फोरबो? मम्मी रे मम्मी, ए मम्मी। बुलाओ अपने माई के यहाँ, बुलाओ झिनकी के यहाँ, निखर घुंघटहिया निखर। कहाँ है भतार काटो, निखरो बहिरे। कंडी फोरबो तू कोयलहटऊ हमार, कंडी? हे, हे, हे देस के माई, तू काहे ताई हमरे बेटवा का यहाँ मारत हियो? ई बताओ घुंघटहा कि जौन कुल कंडी हमार फूट हो का के फोरिस है? एका कलुटाओ के यहाँ पठा देतू हमार कंडी फोरक ताई? अरे चटकीला जिज्जी, हम मानित है कि अभी छोट के लइका है और ज्ञान बुद्धि एकरे लगे नाई है, तो तहार कंडी फोर दी तो का ओका ताई तू मरबो एका? अरे ई लड़का नाही, तू जानबूझ के हमार कंडी फोरवावत हियो। अरे तू जानबूझ के एका पठवत हियो सिखाई के कि जाओ भैया उनका कंडी फोर आओ, तब ई जात है भगवती काटा हमार कंडी फोरत है। चटकिलिया भतार काटे, तू हमरे आँखी के सामने हमरे लड़का कहिया मरबो? हो देखो इनका भतार काटो कई, अपने लड़का से हमार कंडी फोरवाए दीन और ऊपर से आइन हमसे बाजे। मारब रे भतार काटी मारब, जो तोर बेटवा हमार नुकसान करे तो मारब ओका, फिर मारब। अगर आज के बाद ये हमार कंडी फोरे गए ना, हमें देखाई पड़े कंडी फोरत, तो इनके वहीं हथवा गोड़ा तूर के ना बैठाए दियब हम। ए चटकिलिया भतार काटो, जबान संभाल के तो बोलो तू। जब आज के बाद तू हमरे लड़का के हाथ लगा दियो ना, तो बताए तहार हम वही लागे। झिनका भतार काटो, जितना तू कंडी हमार फोरवायो है, पथबो, ओका तू पथबो माई। जवन कुल बिगाड़ बिगाड़ के तहार धरे है बेटवा, एको दिन तू पाथे जाबो हमार कंडिया? आओ चटकिलिया भतार काटो, अब हम पाथित है, आओ तू, तो तहार बताई हम। हियाँ और कल उठाओ दहिजरा पूत, काहे लुकान हो, बहरवा निखर, यह तो कहे रही तुहसे कंडिया फोरे कहिया, तहार महतरिया तो कहिस रहा तुसे। चल हैया काटे बताओ। ए चटकिल्ला हे, हमरे लड़का के तू हाथ ना लगाओ, मारो भर ना बताए दीत है। ए चटकिल्ला भतार काटो, हमरे गेदहरा के तू हाथ ना लगाओ, अपने खानों का झगड़ालू ना बनाओ, बताए दीत है। अरे का भय रे पतोहिया, ई का हुअत है? अरे देखत हू अम्मा, देखत हू, ई अन्नासा ना भतार काटी हमरे कलुआ कहिया मारत ही। अरे का भय रे कुलच्छनिया, तै काहे हमरे नतिया कहिया मारे है, आय? ई बताए दो बुढ़ंचा, तू दोनों जनी सास पतोह मिलके अपने नाती से हमार कंडी फोरवावत हियो? हरामजादा, तू हमरे नाती का मरबो? मार मार के तुहे दुरुस्त कइ देब भतार काटो, जो तू हमरे नाती के हाथ लगइबो तो। अरे दादा हो, अरे राम हो, ई बुढ़िया भतार काटी हमें मारे डारत ही। अरे मैया हो, अरे दादा हो, अरे गोहा लगो हो गौवा वाले। अरे मारे डारत ही बुढ़िया भतार काटी, एके खटिया निखर जाए। अरे दादा हो, ई बुढ़िया मारे डारत ही हमें। अरे सुकठाई बुढ़िया, तार खटिया निखार लेई, काहे मारत हो हमें? अरे हो देखो दादा, हमार कुल मिला कंडियो फोरिन, तई का हमें कहिया मरतो है। अरे सुकटहा बूढ़ा, छोड़ दे हमें भतार काटो। अरे, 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 ई का हुआ था दादा, ई का हुआ था हमरे घरा? अरे, ई एका काहे मारत हो माई? अरे भैया, हमें अन्नासे मैया मारत है। अरे दादा हो। अरे का भवा माई, काहे एका मारत हियो? अरे भैया, तू नाई जानते हो, ई बहुत चालबाज मेहरारू है। अरे भैया, अपन कलुआ कंडी उंडी एके नाई फोरे रहा, तब्बो ई चटकिलिया भतार काटी अपने कलुआ कहिया बहु मारिस है। लियो, लियो, दुइ चार ठू तू हमरे तरफ से। हो देखो, हमरे बेटवा कहिया ये मरबो किहिन, ऊपर से आहिन शिकायत लइके हमरे घरे। रह जाओ चटकिल्लो, आज तोहे हम खूनिन दीत है ढंग से। अरे माई हो, अरे दादा हो, गोहार लागो, अरे बहिनी बचाओ केहू इनसे सबसे हम्मे। अरे दादा हो, ई हैया काटा हम्मे मारे डारत है। अरे बहिनी महतारी पूत हम्मे खूने डारत है। अरे राम हो। अरे मोर माई हो माई, ई का हुअत है? अरे बड़की जिज्जी, या देख लो अपने बूढ़ा कहिया अन्नासम हम्मे मारत है, और अपने देवरा कहिया देख लो बड़की जिज्जी, ये कुछ ना जाने ना समझे, आए पीछे से यहू पीटे लागे। अरे बहनी चटकीला, कवन बात है, काहे तुहे सब पीटत है, कवन माजरा है? हमें तो कुछ समझिन में नहीं आवत है। अरे बड़की जिज्जी, हम तुसे बताइत है, जहाँ ये कंडिया पाथत ही वहीं अपन कलवा हमरे सामने कलुआ कहिया ले घप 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 घप, ले घप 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 कूटे डारत हिया। आय, कहो चटकिल्लो। कहो चटकिल्ला भतार काटो, तू हमरे कलुआ कहिया मरबो किहू तैके आयु हियाँ हमरे मोहारे चढ़ के बाजे। रह जाओ भतार काटो, हमहू देई तुहे दुइ चार ठू। अरे माई हो, अरे राम हो, मार डारिस मोटकी भतार काटी हम्मै। चटकिलिया भतार काटो, तू झूठ मूठ का आयु कलुआ के हमरे मारे। बताओ भतार काटी, कहाँ फूट तोहार कंडी, बताओ। अरे माई हो, अरे दादा हो, गोहार लागो हो। मार रे मोटकी, मार एका हुमुक हुमुक के। तू हटो भौजी, हटो, हमें इन्हें आज खूब बनाए दीत है। हो देखो, इनके आए हैं शिकायत लइके। तू भाग रे मोटकी, भाग, हम एका ही मुंगरवा मुंगरवा से बनाए दीत है आज अच्छे के। अरे माई हो, अरे दादा हो, लागत है कुल घरे मिलके आज हमें मार डरिहैं दादा। अरे बहिनी रे बहिनी, कैसो कैसो जुगाड़ लगाए भागी यहीं से। अरे पकड़ा, पकड़ा, हम मजाक ना पाओ यहीं से। अरे चमेलिया, पकड़ ले, पकड़ ले, खरियत ले, खरियत ले, भाग ही। अरे मोरे दादा रे दादा, अरे माई हो, अरे मोटकी मार डारबे हमें का रे। अरे राम रे, माई गइन काम से। अरे हे भौजी हे, उतर आओ हाली से, नहीं तो माई मरि जइहैं। अरे बड़की जिज्जी, चटकीला छोड़ो, पहिले बूढ़ा के बचाओ। अरे ई बुढ़िया हमें तारा का करती आई कई। अरे जा बूढ़ा, तोहरे जाते आज उ चटकिलिया हमसे बच के भागी गए, नहीं तो ओका मारिन डारित आज हम। अरे मोरी मैया हो, अरे राम हो, अरे भैया, अरे भैया, जल्दी से एम्बुलेंस बुलाओ, हमें लइके अस्पताल हाली से भागो। अरे भैया, नहीं तो आज अब्बे हम मर जाब। अरे राम हो, अरे दादा हो, अरे दादा हो, ई मोटकी का जनी कौने चक्की के आटा खात ही दादा। हाँ? अरे दादा, यही बरखा मारिस हमार करिहइये चरमराए दिहिस। अरे भैया, हाली से ले चल हमें अस्पताल, नहीं तो अब्बे मरी जाब। हाय रे मोरी मैया रे मैया, चटकिलिया भतार काटी के मारे के चक्कर मइहाँ अपने बुढ़िया के धई के रौंद दिहन। हम ई कहित कि ना बूढ़ा कहिया कौन जरूरत रहा हमरे बिचवा मइहाँ आवे कहिया। देही में दम नाई है, बूढ़ पुरनिया होई गई है, लेकिन ई नाजायज में लपर लपर करत पहुँची रहत ही बीचे मइहाँ, कूदी रहत ही। जाओ कहूँ भैया, इनके आंजर पांजर एक आध ठू इधर उधर होई गए हुए, पिचुक पचक गए हुए तो होई बना काम। अरे भैया उठाओ रे, लई चल जल्दी। अरे अम्मा, तूसे हम ई कहित कि कौन जरूरी रहा तुहें बीचे मइहाँ कूदे कहिया झगड़ा मइहाँ? पाई गयू प्रसाद, अब लियो बरखा मइहाँ चलो भोगो, परी रहो एक खटिया पहिया कहूँ किनारे। अरे दादा रे, अरे भैया हो, लई चल जल्दी, लागत हमार हड्डिया उड्डिया कौनो उखर गए का रे? लागत है बहिनी कि यही बरखा मइहाँ ई बुढ़िया पूरी सब्जी का इंतजाम कइ दे का। देखा तू बहिनी, वस कहिया बूढ़ा के हमरे दम ना है देही मइहाँ, लेकिन अब्बे कहूँ झगड़ा लड़ाई हुए लागत है ना, तो तन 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 कइ के बिचवा मइहाँ कूदी रहत ही। लियो बहिनी, पाई गई ये बूढ़ंचा, हैं, नहीं तो यस न हुए बहिनी, कहूँ यही बरखमा मइहाँ पंचमेश पहलवान के तेरहियो करवावे के पड़े। हाँ? No, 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 no.